दहिजरा पुतवा कचुआई ढारे बा। बैल गाय भैंस से जीव ऊबि गा है। का बताई बहिनी, जिंदगी नरक होइगा गाँव शादी कई के। हाँ, जिंदगी भर ये गोरू बछरू, गोबर पानी, घास भूसा, इहे करो बस, और का रहि गा है? अरे जिंदगी में आराम नाहीं, आराम हराम होइगा, हराम। कहूँ जाए के नाहीं मिलत इन्हीं लोग के चक्कर में, भैंसा गोरू हैजा परै जाए। अरे बहिनी, बैल हमें बहु कचुआवत है, बहु कचुआवत है। कौनो मेर बान्हि के आए ने, अब घास काट लेई हाली हाली, फिर जाई चारा बाली, फिर न फिर चलाई। अरे यही गोरू भैंसी में हमार जीव ऊबि गा है और दिन बीत जात है। अरे जेकरा गरज परै ते बोलै, हम ना बोलब रजऊ। जेकरा गरज परै ते बोलै, हम ना बोलब रजऊ। खाना अपने बहिन से मांगे, पानी अपने बहिन से मांगे। हम बोली त झगड़ा होला, हम ना बोलब रजऊ। जेकरा गरज परै ते बोलै, हम ना बोलब रजऊ। मुला बहिनी, घसिया बड़ी हरियर हरियर बाय। हाँ, कचूर बा, कचूर। अरे दखिना, का करत ही हो? अरे कुछ नाहीं जीजी, बस ये घासी काटत रहन, और का करबे? गोरू बछरू भैंस गोरू जब दुनिया भर है ही, त घास भूसा ना करबे त और का करबे? आ चली हो, चली खेते घुमाए लाई। जात रहन पियाज उखारे, आ पियाज की सब्जी आज हमार मन कहत रहा खाए का, त उहे कहन कि चली जाई उखार लाई पियजिया, हरियर बाय, वही मने थोड़े थोड़े बाढ़ा बाय, आ वही में आलू मिलाए का बढ़िया सब्जी बनइबे। चले खुदे चलो। अरे तो ठीक है जीजी, चलब काहे नाई, हमरा जीव कहत बाय कि पियाज के साग खाए का, आलू मिलाई का हमहू बनाई ले, थोड़े हमहू दे दिहू। हाँ तो चला ना, आ चली, उखरवाई लिहू, तुहू ले लिहू। अच्छा ठीक बा जीजी, रुक जा, ललका जीजी के बुलाई के लइके हम आवत है, तू चलब। हाँ, ये तोहार ललकी बिना एको मिनट नाई चलत, बिना ललकी तू कहूँ घुसक नाई सकती हो। अतना घनिक दोस्ती बा तोहार। अरे चला, हमरे साथ चली चलो तो का होई जाई? अरे नाही जीजी, ऐसन कौनो बात नहीं है। दरअसल ललका जीजी जब कहूँ जाती है तो मोखा बुला के लेके जाती, तो मोरो हक बनत बने कि वनही के लेके साथ हम जाई। अब जब ना लेके जाबा तो कबो हमा कहूँ बुलाई ना लेके जाई है। तू चला जीजी ना, हम आवत है सथवा में। अरे ठीक है भैया, ठीक है, कौनो बात नहीं है। अरे बीच ठाइया टिकुली हरा न मजेदार दिलबर जानी हो, हाँ दिलबर जानी हो, मिले नाई आइला तू आज दिलबर जानी हो, दिलबर जानी हो, बीच ठाइया टिकुली हरा न मजेदार दिलबर जानी हो। अरे दखिनैया, हियन तो का करत है तैं? का करबै जीजी, है का ना घास काटी था और का करे। अरे जीजी, कहूँ जाती बाटी का? आ चलती तनिका ई मोटका जीजी बलाई गई है, गई पियाज उखारे अपने खेतवा में। ता चली दूनो जनी तनिका पियजिया उखार लाई, आ साग बनाए खाए के जीव कहत बाटे। ता चलबू? अरे हम तो ऐसे घूमे चली आए हैं, चले खुआ ता चल, चल का ना उखार लावा जाए। हाँ जीजी, चले तो रहबे करा, काहे कि हमें ना वहाँ के साग बहुत नीक लागत है पियाजी का। अरे तो चल ना, हंसिया हंसिया छोड़ चल। अरे दखिनैया, लागत है बड़की जीजी चली गई का उखार के पियजिया, ता हमरे का करा जाए? हाँ हो जीजी, लागत हमरे आम दियर कह दिया ना चली गई। अरे ता का भाई, चली गई तो चली गई, चला हमरे उखार के लिहा चला जाए। आ जब पूछिए उछिए तब बताई दिया जाए। हाँ हो जीजी, चली गई, बाकी डर लागत है उखार, कहूँ ऐसा ना सोचे कि हम चली गए तो हमरे खेतवा में कुल चोरी कर दी। हाँ, एक काम करो जीजी, रह दियो ना, चलो अपने खेतवा में ऐसे उखार लावा जाए। अभी आई गवा गवा तो चुपाई मारे रहा, उखाड़ के लिहा चला जाई। कमनिया दिया खाए आवत यहाँ, पता चली गई ना, देखिए बिहान है। अगर ज्यादा चाय पाए कनिया तो बताई दिया जाए और का। मुला जीजी, हमरे पता नहीं काहे बड़ी डर लागत बा, डर लागत बा कि कहूँ ऐसा न हो बड़की जीजी ई सोचे कि हमरे चोरी करत है। जानियो, अब उनका दिमाग ना बहुत अलग ही टाइप के बा, वो सोच सकत ही कि हमरे चोरी करे थई। भले हमरे पूछे रहन, तब होती तो उखाड़ के दे देती, अब चली गई तो नाई, नाई उखाड़े लायक बा जीजी। काम कर, चलो पनहिन खेतवा में के उखाड़ लिया जाए। आ भतार काटी, ना जानी कितना डरात ही, भतार काटम नहीं कर। का करे आ रहे हो इतना डराए कर रहा? जब हम कही तो जब पूछिए तब बताई दिया भाई, तब का हुआ डरात ही, उखाड़ लिया लेके चला। इनके बड़े बड़े बाटे, अपने महिया इतना बड़े बड़े नाई है, अपने में भाई बच्चा बच्चा बाटे, और ओकर खाए में नाई मजा आई। आई देखा थी कितना सुंदर सुंदर पियजिया तब है, आधा एकर पति एक बनाई लेवा साग, एकर बनाई लेवा आलू मिला के सब साग, समझियो? सादा सब्जी। जब नाई माने का जीजी, तब उखाड़ लिया और का करी। चला हमहू उखरवाई लिया त बा, ले चला। बाकी जीजी अगर जब बड़की जीजी आइन आ चोरी चमारी के नाव लिखाइन, त तू ही पइबू। हाँ, तू ही का हम कहबै, हम त फंसबै ना। ई बता रे दखिनहिया, हम ही अकेले ले जाबे पियजिया उखाड़ के का, जौन हमरे नाव लगइबू? हाँ, दूनो जनी ले जाबे ना, त लगावे कौन जरूरी बा? चुपई मार उखाड़ लियो, जे अब आई है तब बताई दीजिए कि तू से पूछे रहन, तब उखाड़ी त बाटे, तब हुआं दुनियादारी करे कौन जरूरी बा? जौन जौन बात नाई बा, ओका बात बनावत हो झूठे तू। चला फटाफट उखारा, हुआँ ताके ना बाझे हरा भाई। खाता उखारा और चलो। अच्छा ठीक बा, कौनो बात नाई, उखारा, उखारा। अरे दादा, ई त बड़ी सोर लइली बाटे, एकदम पेजिया ऊपर पर सोरिया नीचे दाबे बा धई के। अरे जीजी, मोरिया वरिया त भसर भसर उखारत बाटे। देखा, दुई प्याज उखार के धई दिहन फट्टे से अती। या ले जीजी, एक मुठिया त होई गए, अब एक आध मुठिया और उखार ले जने, एक ठो तू लिहे जा, एक ठो हम लिहे जाबे। हाँ, होई तो गए दखिनहा, मगर उखरवाओ और, तौने एक मुठिया और होई जाए, हमहू लइके जाबे ना। चला बहिनी, होई गए, अब लइ ले यहाँ से निकरा जाए। फेंक दिहल थरिया बलम गइल झरिया, पहुँचले कि ना हो, पहुँचले कि ना, मोर पिया के नगरिया पहुँचले कि ना, मोर पिया के नगरिया पहुँचले कि ना। चला जीजी, होई गा ना, अब चला जाए यहाँ से, नहीं दूसर के देखी तो कही चोरी करती बाटी, जानी कि नहीं। अरे मोरी मैया, अबहीं हम उखारी के लइके गएन त हमरे खेतवा में केहू नाहीं रहा। ई के आइ गवा दादा? अरे राम रे राम, एतना कुल पियजिया उखारे है दुनो जनी, जब हम रहन तब तौ नाहीं आयु, बदियम का लिया आयु? आइ गए बड़की जीजी, आइ गयू। तो हम आए, हम ललका जीजी तो देखेन तू नाहीं रहू, हमारा उखारी के लइके चली गए, तो हम कहन कि चला हमरा लोग थोड़ थोड़ उखार लिया जाए। बड़की जीजी तो जानते हैं कि हम अनन कुल आए रही, चोरी थोड़ी करी थे जीजी, तुमसे तो पूछेन रहन ना। अच्छा, पूछे रही हमसे दुनो जनी, कब पूछे रही? हम तो कहन चला थोड़ा थोड़ा उखार के दे दिए ना, ई तो नाहीं कहन ना कि जा हमरे खेतवा में उखार लिया, सपार दियो दुनो जनी। हैं, हम मेहनत कई के बोई बैठा है, तोर सब सपार के चली जाओ। मने हो देखो, 2-3 किलो ले प्याज उखाड़ ढारियो, इतना तो उनके दीदन डर नाहीं बाकी लिए ही रहा, तो 1-1 किलो उखारे होती, दुनो जनी आधा आधा किलो लइके चली जाती, पूरा प्याजिया तो उखाड़ लियो। हाँ, तरन खैते हम बैठाए है का? अरे जीजी, तो कहे तना खिसियात बाटियो? खिसियाई तो हम बाटे कि तोहरे दुई जनी? आय? अब चुपई मार चली जाओ हमरे खेते में से। चोरियो करो ऊपर से सीना जोरियो, हाँ? जबरदस्ती बतुआती हो। चुपचाप यहाँ से चली जाओ, प्याज हम नाहीं ले जाए बा। जब तोहरे सबसे हम कहे रहन चलो हमरे साथे उखार उखार दे दिया थे, तो हम नाहीं रहन, उखरे ही नाहीं रहे हमरे खेते में कि तनका प्याज काहे को उखारू? हाँ? अब तोहरे खेते में हम जाई ऐसे बिना पूछे पछोरे ना रही तो उखारे दिया हम। देखियो जीजी, देखियो ललका जीजी, हम कहत रहन तोसे कि मोटकी भैंसिया बड़ी चालबाजी बाटी, ओकरे बाती भरोसा नाई करे लायक है। ना चलो उखारे, ना उखारो जीजी, अपने खेतन चलो, बकिर तू माने नाई रही, सुनो चार बात। हाँ। अरे जीजी, तो काहे इतना गुस्सा देखावती बाटी? ऐसन तो नाई खेता चीज डाका पड़ गई कि तहार का ना पूरा खेता वैसा पार दिहन। मनी 1-1 किलो प्याज हमार हो, 1-1 किलो दखिनहिया का। अब का तू ही कहे रही तब हमरे आयन उखाड़े ने का करे उतन। अरे हम सोच समझ के उखाड़न के अइहें पूछे जीजी तब बताई देब। ई नाई जानत रहन कि चढ़ जाबू तू हियाँ सीधा बुका लइके हमरन के ऊपर, ने का करे उखरतेन, अपने खेतन जातन छोट छोट भले रहा उखाड़ लेतन हम। आज तो छोड़ दिया ना, अब ज्यादा हमसे ऐंठव ना, जानी भी नहीं। अब लइके चली जाओ पियजिया, दोबारा देखाई ना पड़ी हमरे खेतन। अगर कौनो चीज के जरूरत होई ना, हमसे मांगियो, हम दियबे तो लई जायू। हमरे खेतन केहू हाथ लगाओ जरूरत नहीं बा। हाथ लगाई दियो कि का नजर पड़ जाए हमार, नजर आए दियो कि आग लग जाए हमार, होबे ना करे। चली जाओ चुपचाप यहाँ से दोनों जनी। अरे जा, तुसे मांगे के जरूरत ही नहीं है, देख लेनी है तहार का ना है कि कितना तू नीक बाटियो। अरे जब तुहें 1-1 किलो प्याज नहीं सबर बा, त और का सबर रही दादा। हे जीजी हे, गुस्सा आओ ना, अगर तुहें पियजिया चाही तब लाई लियो, हमरे पियजिया नहीं लेके जाब, हम जैसे अपने खेतवा में उखाड़ लिया बा, लेकिन गुस्सा आओ ना। अरे मने तो हम का करबे पियजिया लाई, अब हम उखाड़ के लेके गए हम इतना कुल, अब आयु सपार दियो कहती कि पियजिया ले लियो, अब जाओ लेके, लेकिन अब दोबारा हमरे खेतन दिखाई ना पड़ी, नजर ना आए दोनों जनी।